बाप रे बाप, अरे अबकी का गर्मी तो दादा जैसे जान परत है, जान निकार ली जान। ललकी, का का भरिया खनवा में? अरे हमारे जीजी, खनवा में वह देखो, एक भदेला भात धई दिहन है, रीझत है। ओ का बोला जीजी, अब यही अचिया मा आलू भूज देब सोन्ह सोन्ह, और करुतियाल, और नून लहसुन मरचा कुल पीसे है हमारे जीजी, चोखा भात और आम के चटनी। ये त ललकी बौरानी है, मने मर्दवे नाई खइहैं कुल खाना रे, मेहरारून के भले सरक जाए। अरे हमारे जीजी बहुत गर्मी लागत रहा, का करी, नाई मना कहा था तरकारी और दाल वाल कुल बनावे, कहीं बैठ के आँची लगे। हाँ, यही बीचे ही गर्मी मा गैसो ओराई गए। गर्मियाँ तो है ये है। या जीजी, अरे कौनो तिगड़म लगौती मर्दवे खाई लेता ना, खाई लेता यह चीजिया, वनहु लोग तो कौनो बगद नाई रहा। अरे अच्छा दादा, कहि दिया भाई, खाए पइहैं तो खइहैं, नाहीं देखा जाई। आ जीजी, बड़े जने वने जात हैं काम पहिया, अपन वही बहरे समोसा वमोसा, टिकिया रे, चाट रे, फुल्की रे, कुल खा लेक चाहे तो उनके लोग मार पकई खाना लगाए रहत हैं, बहरे तो कुल चीज मिलत है। अरे तो आखिर काम पर जात है तो भिनहवा एक और कुछ खाए जाए कि घर ही भुखान चला जाए। तब वह कुल का टेंशन ना ले, अब जा कह दी थे कि बाबू ललकनी आज ढेर गर्मी आनी बा, चोखा भात और आम के चटनी सब खाई लो। हाँ, हमारे जीजी, अब हम ई अमवा के चटनिया पीसब, बगलिया धरे रहन के बैठे बैठे जैसे भतवा रीझा वैसे अपन छिल डारी अमवा। अच्छा ठीक है, तब बना ना, बना जाए, देखी दखिनैया कहाँ ही, अब परोस परोस ना होई, सबका खवाई दी। ये हाँ, हमारे जीजी कह दियो। हालिस बनावा ना, भाग या पंखा तरे बैठ। इतनी नीक हमारे जीजी ही, कम से कम दुखा तो समझत ही। चुअटला जुड़ा झमकौआ राजा जी, ले ले अइहा सेंट गमकौआ राजा जी, मारी मारी के फिराब पूरा गौआ राजा जी, मारी मारी के फिराब पूरा गौआ राजा जी। छुट्टी पाई गए आज दाल तरकारी बनावे से। ये अम्मा, कहो तो तनिक भर करुक तेल धइ के ना हुआ मुड़ो ठोक दी। अरे नाही, रहाई दियो, गर्मी मा करुक तेल वाल छोपे का, हाथ गोड़ दबाए रहो, बहुत होई गए, चिंगुरा छूट गए देही के। आओ जीजी, आओ, बैठो। ई का बोले, दिना भर अम्मा तोहार हाथ गोड़ा पिराल कराला का? तब मनिया तू नाई जानती हो, बुढ़ौती मा कहूँ देह में खून होत है का, कि हाथ गोड़ का दर्द थाम है, बुढ़ौती मा देहिए पिरात है। हमहू कहियो तोहरे घर जवान जुहान रहन, तब कुल काम पड़ियल का धई देत रहन। अरे अम्मा, यह तना कहे रिसियाई गयू? हाँ, तो तनी सोच समझ के बोला करो। ए दखिनैया, चली जा ना, ललकी भात बनाए बाय, और का बोले आलू भूज के चोखा, और आम के चटनी रिया। उ डरिया दे मर्दन का जो खवाए दे तो परोस परोस ता। अच्छा ठीक है जीजी। हे अम्मा, जाई खनवा डरियाई दी, मर्द वर्द खाई हैं। जाओ, जाओ, डरियाई दे, इतने गर्मी में हियाँ ललकनी बनाए बाय, तो एक जनी परोस के सबका खवाइन दियो। अरे हमारे जीजी भले कहो आई गयो, 2 घंटा से दबाई था हाथ गोड़ बूढ़ा के, और एको टोकवा नहीं कहती कि अब रहाई दियो। इनका जब हाथ गोड़ दबावे लागो, तो नहीं कहती कि अब रहाई दियो। और हम, उप पसीना, उप पसीना अंदर में अंदर हमरे होत रहा जीजी, कि माई पकड़ बेलौजिया उलौजिया भीजा रहा। टुप, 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 टुप चुआ पसीनावा। काहे हम एसी कूलर होई का, कि हमरे बगलिया ठाड़े होके तू जुड़ाई गयो? अरे नहीं हमारे जीजी, हमारा कहे का मतलब है कि पिंड छुटा, तनी भर छुट्टी तो पायन, ना इसे दबावा करी तो दबावा करती। अच्छा जा, जा, जा ललकनी दिया गर्मी में बनाए बनाए बात परसवाई दे सबका। हाँ, हाँ, जाई था हमारे जीजी। ओ, का बोले अम्मो खनवा डरियाइला, यही लागे अम्मो खाई लें। अच्छा ठीक है जीजी। अम्मा, कहा तला ना हुए, ऐसे ठाड़े ठाड़े तहार करिहैया कचर दी। अरे हाँ, हथवा गोड़वा दखिनैया दबाए बा। अरे ना हे दादा, उतर, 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 उतर। अरे उतर, हमारे खटियावा कमजोर बा रे, पौआ उआ टूट जाई तोरे बैठे है। और बैठे के कहे तो पूरा जंगड़ा भर के ठाड़ है ऊपर। या मोरी मैया, इतना मोट तो नाई है जितना ये जाना थी। हमरे बैठे खटिया टूट जाई। तो लाओ अम्मा, ना हो, ऐसे उठंगे जाओ करिहैया सार दी। अरे यार, हाय दो सारे सूरे, कक्का दिना सभे जनी सेवा कई दिया बू, तू बिहान दबोट दिहो। अच्छा तो ठीक है ना अम्मा, जाई हम देखी कहाँ तक इंतजाम कुल किही, खवाई पियाई मर्दन का कि नाई। अब तोहरो खनवा ही भेजवा दी था ना अम्मा। हाँ जाओ, तनिक ठंडा पानी फ्रिज एक भेजवाए, ऐसे इतना नलक पनिया तनिक पिए के मना ना कहा था। हाँ, हाँ अम्मा, फ्रिज एक भेजवाई बा। हे सौंसे गुंडा मर गइला मोर जुड़वा तर दबाई के। या जीजी, यही बड़े जने कती, वन्हा कती पास्ता बनाई दिहे बाटी, मन होई तो जहाँ कमोब जात है खाई लिहा। ढेर तीत उत तो नाई कई दिहे है, देखन तो नीक लागत है, पन्निया से ऐसे देखात बा मसला। नहीं जीजी, हम जानी था बड़े जने नाई तीखा खाता। ओ, का बोले, देखो, देखो झाँक के गठिया है उजर के पन्निया। हाँ, हाँ, वो तो हम पहले कही था कि चटक मसला उसला डारे बाटे, नीक तो बना है। लियो हो। कौनो चीज बनावत बनावत भोर कई देलू सब जनी। ई तो कहो चोखवा भतवा अमवा के चटनिया नाई गठियाई देहु। हम जानत रहन बड़े जने कि नाश्ता करे कती है कुल चीज होए के चाही। इहो ना मिले तब जानो, चोखवे भात मिल जात नसीब में है, उहे बहुत है। भाग जाई हम ना, अब ढेर हो जाई। अझिन पिंकुआ के बापा, अरे संझक लौटत का हर्ष भाई तर तरकारी लइ आए, कुल घर मा खतम बा है। अरे अच्छा, घर से निकराई दियो। का करत ही दखिनहिया? ऊ का बोला जीजी, थोड़े बर्तन रहा जुठा हुआ माजती बा। अच्छा तो चलो निकारो, हमहू खाइ लिया कर। हाँ जीजी चलो, हमहू कत्ती फ्रिज के पनिया निकारो। शायद भैया लोग बहिनी लोग खाली पनिया से पेटवा भरि जात है। जा एक और खाइ ले, एनर्जिया बना रहे। आई देखी ललका जीजी कहाँ है। आ का दयू बाबा, आगे बरसावत हो, तनिक पनिया बरसाइ देते हो, हाँ, जीव जुड़ात सबके। हाँ, कूलरे पंखा के बयारी जैसे आग फूंकत है दोनों क। ओ पल्लो क पाता नाई डोल जात है, तनिक भर मरो ए गर्मी में। लाओ दादा, हाली हाली माज धोइ ली, एकरे बाद चली दुपहरिया नेवारी। फिर 3 बजे उठा, तब हर 4 बजे चाह पानी बनी। हाँ, तो के 1 घंटा ऐसे हर हर बिताइब, बस हर तर तरकारी काट के इंतजाम कर गौ जुआस जुआस, फिर खाना बनावे लागब राती वाला। अरे, दखिनहिया, ई अकेले माजत वाजत है, बोलाए काहे नाई कि चलो ललका जीजी धवाई लियो? हम कहनी कि ना बड़की जीजी लगे बैठी बैठी हो, तो लाओ अपने माज धोइ ली, का करे खाए। यही मारा नाई बोलान ललका जीजी, और नाई कौनो बात है। रहइ दियो, अब जुठाहवा खंघारी भाई, खाली मजा ही का माज के धोई ही खबाए, रहइ दियो, कइ लिया। अरे काहे अकेला कइ लेबू, तू माजो हम धोइ लियो और खाओ। खाली होई जा, चलो दुपहरिया नेवारा जा सूती सूती। वह तो हमहू सोचन ललका जीजी कि हाली हाली कुल कई के ओकरे बाद चली दुपहरिया भर सूती, फिर अब 3-4 बजे जब चाह वाह बने टाइम होत है तब उठब। का करत ही बड़की जीजी? अरे वहिया कहूँ कुछ करत धरत होइया, घर का मालिक मीरा बड़ी बड़कवा पतुआ हुआ, यार हाथ थिरका करत ही, दिमाग लगावा करत ही। तब और का ललका जीजी, बड़की जीजी तो संभारले ही कुल। हमरे तो एक जने देखते ही खेती बाड़ी संभारे हैं, तोहरे बड़की जीजी के यह दुइ जने जनो कमात हैं। अरे वही चौराहवे पहिया दोनों जने बात किहे हैं, तोहरे मर्दे के बारे में लाग जाए तो लाग जाए, ना अपन खेती बाड़ी संभारता है, का करे खाए। तब और का, जहाँ कहूँ काम लागत है बड़की जीजी थमता ही। हाँ तब वह तो कही था कि कौन इतना टेंशन वाली बात है। कुल भाई कमाता है का, वहीं केहू नहीं कमाए वाला रहत है, पानो अंगुरिया बराबर ना होत। तब और का ललका जीजी, लाओ अच्छा हाली हाली तू माजे दो हम धवा ली। हाँ हाँ माजी थे। या बाऊ ललका जीजी, तब हिनवा कहन कहे तोहार फोन बाजत रहा, और हम बड़े कामे फंसी रहन, उठायन नाई, चार्ज जब लगाए रहू। अरे ऊ हम बदियम उठाए रहन दखिनहिया ना, फिर वो हमरे करे नहीं तो लगाए रहन। हमरे चाचा के लड़का का एक्सीडेंट होइ गया रे, 20,000 रुपया हमरे अम्मा मांगत रही उधार, कहत रही बहिनी जब होई तो दई देबे। अब का करी, जौन कुछ हमरे मरद कमात हैं, जिज्जी दोनों परानी खाते हम दीत है बड़ी बड़कवा जान के। अरे हाँ दादा, मालिक मीरा वनही हुआ, हमार हिम्मत नाई होत है कहा मांगे। हे ललका जीजी, तब ना हो ना, हमरे लगे 6,000 रुपया बाय, वका लइ लियो तू, और बकिया जौन होए ना हो जाओ जीजी से कहो कि हम दिया बाय करा। कैसे कही कैसे ना कही, डरो लागत है। कहा तोहर बीच देखो खाद वाद मंगाए रही, खेत वेत जोताई दिहे रही। अरे हमार ललका जीजी, जीजी जब सुनिहे कि इतना बड़ा गाह का बात है, नैहर महतारी फोन करके उधार मांगत ही तो वे जुरतिन दी हैं। और हमरे कौन, हम तो हमरे जौन है तौन देता है। जाओ कहो ना ललका जीजी, अरे एक दाई कह के देख लियो। अरे अच्छा भैया गोर ली वह कहाँ कहूँ, वह आ जाओ ना हो सक तो पूछ ली, तब जीजी से मांगी कि नहीं थोर थार धरे हुआ। अच्छा तो ठीक है ना ललका जीजी, जाए हम तनिक चहिया वहिया धई दी। जाओ तू धरो ना, धरो तो उन्हों का टाइम होत है, पूछ ली उनसे तब जीजी से मांगी। ऊ, का बोला, काली मिर्च और आदि वादि सैगर कूट के लवांग वांग डार दी चहिया मा, तनिक कड़क रहे, हाँ? का कहत हो ललका जीजी? अरे नाही दादाई, ऊ काली मिर्च और लवांग और का बोला आदि वादि तनिक कम कूटो उटो है शायद गर्मी महिया। वैसे चीनी चाय पत्ती डार के टम्पेरी चाय बनाओ। चीनी चाय पत्ती खाली डार के बनाओ तो नाही नीक लागत, लेकिन का करी, आपन आपन पसंद। अच्छा सुन, सुन, हे दखिनहिया, सुन ई। का? अच्छा जा ना, जा तनिक भर ना होई, खाली आदि डारिया की जौने चैया का फ्लेवर बदल जाए, सौदवा दूसर मेर होई जाए, हाँ? लेकिन सुनो, हऊ काली मिर्च लवांग वांग ना डारे रे, पेटहरी पकड़ ली सबके गर्मी में। हाँ, हमारे ललका जीजी नीक कहो, अधिया तनिक छोड़ दे तो चहिया का सवादवा बदल जात है, नाई तो नाई मना कहत ऐसे मुँह तेज खाली चीनी चाय पत्ती। अच्छा जाओ बनाओ, मुँह तू तो ना कहा करो, नाई बूढ़ा पीबे नहीं करी है। हाँ दादा, इहो डर है। अब इहे हुआ, परिवारे मा रहो तो तनी भर थोड़े देर कती दुखो भुलाए जाल करत है। अब अकेल परेन, फिर नैहरे का दुख दरियरिस। अब महतारी हमार 20,000 रुपया उधार मांगे ही, जौन हमार मरद कमात है, उठा उठा बड़की जिज्जी के दीत है, दोनों परानी। अब तो मांगत डर लागत है कि अब कहने ना व्यवस्था है तो का करब। आइ गए पिंके के पापा, तनी खियाओ। का भहो, तू तो टेंशनाई देखात ही, कोनो टेंशन वाली बात है का? हाँ? हमरे नैहर के महतारी फोन करे रही, 20,000 रुपया मांगत रही, कहत रही, "बहिनी, दई दियो, हमरे चाचा के लड़कवा का एक्सीडेंट नाय होइगा है।" तो कहत रही, "दर दवाई में घटी वटी तो अपने तरफ से हमहू दई दियब, तब बहिनी, जब हमरे इंतजाम होई तो तुम्हें तहार लौटार दियब।" अब हमरे तो जिज्जी से मांगत डर लागत है, जौन कमा लो धमा लो, उन्हीं क दइ दिया लो। अरे यार, तो हमार डर वाली कौन बात? हम चवन्नी ना अपने लगे धरी, तोहीं दीत है, सबै धरत उठावत हैं भैया भौजी, तो ना हुआ कहो ही, कहम का जात है, आखिर उन्हीं लोग का दीत है, तो लगे तो हमरे है नाहीं। जाओ कह के देखो। अबहीं जल्दी खेत क जोताई दिए रही, खाद साद कुल दुनिया भर का उखमज खेते बारी में लगाए रही, तो ही नाते नाहीं कह पाइत है। हाँ, खेती पाती कुल लुटावत चला जाओ, ही खेते महिया ना निकरे ना उकरे अनाज पानी अब के जमाना में। कि अंजे अंजे बेच के तनिक खर्चा थाम है। कौनो साल पानी नहीं बरसी, सुखवे लैली, कौनो साल बढ़िए लैली, और कौनो साल मरकुटहा अनजवन पैदा होत है। अरे वह कुल का टेंशन तू काहे लेत हू? 10,000, 15,000 महीनों में कमाते है। भैया भौजी के दीत है, भैया कमाता है, दुई भाई कमाइत है, एक भाई नाहीं हुआ कमात है बस। तू जाओ कहि के देखो भौजी से। ठीक है, जब कहत हो तो जाइत है, कहित है, देखी। ओ, का बोले, चले परी का तब तोहरे यहाँ? चले के परी। अगर पैसों के इंतजाम होइगा तो सथवा चला चलो, वैसे दुख परा है, देखो आवा जाई, पैसो दे दिया जाई। अच्छा, ठीक है। अरे, ई का ललकी मुँह बनावत आवत ही? लागत है दुनो परानियन में कुछ टिन्न फुन्न होई गए। ई का भरे ललकनी? ई कौनो बात होई गवा का रे दुनो परानी में? नहीं जीजी, हमरे नैहरे हमरे चाचा के लड़का का एक्सीडेंट होई गा। हमरे अम्मा कुछ पैसा उधार मांगी हैं, तो वो हमारा आए ना जीजी कि हुए तो दे दियो। अरे तो अम्मा इतना उदास होए वाली कौन बात है रे? पैसा ले लाई जा। रुक जा, कितना चाही पहले ही बताओ। ओ जीजी, का बोले, दखिनहिया कहिस कि 6,000 हमरे लगे बा, लई ले ललका जीजी। हम जीजी 15,000 अपना दे दियो, हमरे लगे 20 होई जाई। फिर जीजी हमरे अम्मा कहत रही हम दे देब तो दे दियो अपने घर में सबका जैसे लिहो। अरे रहाई दिया दखिनहिया का पैसा ओकरे लगे रहाई दियो, अपने खर्चा पाती भरे घर धरे रहाई। हाँ, अब टेंशन ना ले, हम लाद दीत है। हमें बतावा करो ना, कौनो जरूरत पड़े? कौन जरूरी है पहले दखिनहिया से, ओकर मरद नाई कमात धमात बा। खेती बारी संभारे हैं, खेती बारी में जनते हो ना कुछ नहीं करत, भीख मांग के खा ले लेकिन खेती में ना बाझे। तू यहीं ठाड़ रहो, लइका आई था। अब सुनो, तो जाबे अपने दुल्हा के रोके है, आज काम पर नाई गा हैं, आजा जाए खाए। हाँ जीजी, उनसे कहन, तब कहिन जा भौजी से कहो, तब वो नहीं कह पान है जीजी तोहरे लगा। और जब दे देबू तब दोनों जने निकल जाब मोटरसाइकिल यस। अच्छा ठीक है भाई, कलिया झिनकुआ के बप्पा 5 लीटर तेल भराए दीन है, आराम से जाओ और बहुत धोधिया उधिया ना, हाँ आराम से ती जाओ, हम जाई था लग दी था पैसा। ऐसा जेठानी सबका मिला दादा, जैसा हमें मिली ही। हले आओ ले। आई थे जीजी। आओ ले लो, आराम से ती दोनों परानी जाओ, देख सुनी आओ। जाओ, ले जा, पूरे पूरा 20,000 है। हाँ जीजी, खूब कड़ी कड़ी नोट है, 500-500 का। जाओ तब झट से, अब देर वारा ना करो। मिल गए बाबू। अब तो मारी ले गए ललकी 20,000। चाचा पित्ती के चटाने पैसा। चलो इनका मरद कमाए कमा ली, मीरा बनाए है दिया था, धरत जात है, हमरे लोग तो दई दिहन का करे खाए। अरे हमारा ललका जीजी ना जीव छोट करो दादा, घटना हुआ घट गया, भले राही में से लौट आयो, कोनो बात ना है, कम से कम जान तो बचा। अरे, अरे ई का होई गा? अरे खड़ाई भाग मथवा अथवा फूटी फाट गई रे मोरी मैया। अरे बाप रे बाप, ललकनी का खिया, ई का होई गा, इतना जल्दी कैसे लौटी आयो? अरे हमारे बड़की जीजी जात रही बेचारा, ट्रकवा जात रहा बगलिया से, बस ऐसे साइडिया आई दिहिस, दोनों जने मोटरसाइकिलिया लेके गिरी पड़े। ई तो कहो दादा खाली फुटिन फाटिन चोटानी ना जनवा तो बच गए। लौट आए रही में से घरा तक पहुँचबे नहीं किहिन। बाप रे बाप। जीजी, वहीं दो ठो मनई तो कहो रहे, उन्होंने बेचारे लइका अस्पताले तक पहुँचिन, इनके पट्टी वट्टी लगाइन, डॉक्टर से कुल मिला बेचारे, और कहीं का सुई उई लगवाई दीन। और का बोला जीजी, 20,000 रुपया कौनो वहीं निकाल ली, जब देखे दोनों जने बेहोश हो गए। अरे बाप रे बाप, 20,000 रुपया वो निकालिस कौनो वहाँ? अच्छा चलो टेंशन ना लियो, जान बचा तो लाखों पाए। वैसे 20,000 कान कितना खरहरी बाबू कमाए दी हैं, नीक हो जाए वैसे कमाए लगे हैं। तब और का। तू 20,000 रुपया कत्ती जू ना छोट करो, अपन जान बचाओ दोनों परानी। दुई का दोनों जने बेहोश हो गए रहे, कहो भैया। हाँ भौजी, हमहू बेहोश भन, तो के जब हम ये देखी बेहोश हुआ तो कहा थी कि हदंकी का हमहू होई गन। बाप रे बाप, एक एक कांड करे डारा था। अरे मेहरारू पाक पकड़ छछमाछा रहा होई, लई जात रहा होई, माना, माना, सनकावत। ये दखिनहिया, आओ चल ना, चलता है, का बोला, हरदी पीस ले, और करुक तेल गरमाए के घुमतुत कई के हल्का वैसे कुनकुना, और प्याज कुछ कुछ आई के, और तीनों फेंट फाट के, और लाई के, इनके दोनों परानी खाते गोड़े में धर, लगाए के बांध दे कपड़ा जहाँ जहाँ चटान हो तो। अच्छा जीजी। और चल तनिक हम रस घोर के लाग दोनों जने के दे दी। नहीं देखी कि फ्रिजिया में उधर हुआ ठंडा ठंडा तो लाई दे दी, पीने ठंडा आई जा। चल दखिनहिया। आओ जीजी। अरे आजकल के हुड़बग्गी मेहरारू होती ही हैं, मारे फैशन के मोटरसाइकिल बैठ जाई हैं तो मर्दन का पकड़ी है नहीं। का रे अम्मा, जलब नमक छिड़कया है, आय, तनिक और घाव ठंडाए दे। पकड़े रहन अम्मा, वैसे करिया पकड़े रहन, बैगवा थामे रहन। अच्छा तो ठीक है, दर दवाई खाई लो तोरे, और आराम करो। जाई था हम तनी दुआरे मोहारे बैठी। हाँ, यह साइड चार ठो आम लाग है पेड़ में, दिन भर लड़के लबिया डाली हैं, सन कही हैं। पिंकी के पापा, उठो, एक खुराक दवइया खाइ लेव। अरे, अबहीं 1.5 घंटा होत है अस्पताल में सुई दवाई भा है, जुरते खाइ ली, जब सूते लागब रात में तब खाइ लेब। अच्छा, तो ठीक है। जीजी, तू फटक फटक दिया, हम बिचारी। अरे तो एक ठो थरिया सरिया लाए होतिउ, चाहे बड़का कठरवा ले आए होतिउ, हाँ? कुछ लइके बैठबो नाहीं किहू। अबहीं अरहरिया के दलिया है, हउ चनवा बिचारे क है, और चौरा तो फटके क अलगे है, ओका तो हम फटकिन डारब। तब अलग अलग तीनों कठरवा उठाए लाए होतिउ, हम बिचार बिचार धरतिउ। ए हाँ जीजी, भुलाए गएन। अच्छा, अब जाइत है तीनों कठरवा, उहे थरियावा नहीं। हम तो जानी कुल अब लिहे उहे आइबू, तो तू झूरे झार आयु। अरे जीजी, हमहू जानी पहिले में धरा है, तू धरे वरे होबू। अच्छा, अब लइ आइत है। हाँ, सोची था हमहू कराइ ली, आखिर तनरे दोनों लपटिया करत रहू, हमें कुछ करे नाहीं देत रहू। वाह, वाह, ललका जीजी आई। लाओ जीजी, हमहू कुछ कराइ ली, जौन करावे क होय। ना वाला बिचरवाइ ली। अरे नाहीं, रहइ दियो, तू का बिचरवाइ लेबू, तोहार आँख ऐसा चटान है इतना। जाओ, तू अपन दर्द दवाई खवाइ के अपने मर्द के सही जाओ। जाओ, उन्हीं के संभारो। हम हई नाहीं, हमहू दखिनहिया लपटिया कुल कइ लेब। देखो भिनहवा जीजी खाना बनाई है, तो हमार कपड़ा लत्ता कुल धोएन धान कुल किहा ना जौन करे के रहा। तू रहे दो ललका जीजी, पहिले आराम करो, ठिकाइ जाओ। अच्छा ठीक है, जाओ अपन भीतर भुखान उखान हो तो डरिया लो, खाए वाए लो। हाँ जीजी, भूखिया थोड़े के लाग है, जाओ जाओ खाइ लो जाओ। हाँ, अतना चटान बे बेचारी, वैसे ओकर जू नाहीं मानत, दौड़ के चली आ करावे। तब और का जीजी, नीक रहत ही ललका जीजी, तो दादा साथे लाग लपटियान रहत ही वे। वह तो। अच्छा जाओ झट से तू लाओ थरिया, तीनों कठरा, एहर का काम निपटाओ, भी वहर फिर अब भीतर में लपटियाए खाए। हाँ, हाँ जीजी, जाइत है। पिंकी के पापा, हलो लो पनिया दवाइया खाओ। रुक जाओ, रुक जाओ, 1 मिनट रुक जाओ, तो देखी बॉस का फोन आवत है। हेलो, हेलो, हाँ सर, हाँ सर, क्या सर, नौकरी से निकाल दिए हमें, हमारी जगह किसी और को रख लिए? अरे सर, वही तकलीफ हो गया था, एक्सीडेंट हो गया था, इसीलिए नहीं आ रहा था। क्या कह रहे हैं सर? ठीक है, आराम करूं? अरे अब करना ही पड़ेगा। देखियो, नौकरी से निकाल दीन, हमरे जगह दूसरे के कइ दीन। सारे का 10,000, 15,000 का नौकरी, वहू में इतना भौकाल। अब का होई पिंकी के पापा? का होई का, जौन होई तौन देखा जाई। लेव अच्छा पनिया, जाई हम बताइ दी जीजी उजी तनिक भर और का करी। हाँ, नरक तो होइन गए, विपत परत है तो कुल ओर से परे लागत है, और नाहीं तो कहूँ कुछ नाहीं होत। का भा ललका जीजी, यहरिया कहाँ बगिया मरे ढेर घामे वामे ना निकरो, नाहीं अखिया और भभाई, जानी हो। ये हमहू निकरि गए रहन कि जाई देखी आन्ही बौखा बहात बा कि अनचा ठुआम गिरा हुआ, आखिर गाँव गढ़ी मनई आन आन के बीन लिया था। हाँ, गएन इतना बीन लाइन चटनी चुटनी होइ जाई, नाहीं चाहे गुरम्हा चाहे मुरब्बा कुछ बनिन जाई। अरे दखिनहिया का कही का ना कही रे। अरे हमरे वन्हा ई नौकरिया पर से निकार दीन बुआस। मालिक निकार दीन? वो जौन चोटाइ गए रहे तो नाहीं जात रहे, कई दिन से ऐसे जानो टार बट्टा करत करत गए फोत रहा। अब तकलीफिया में कैसे को चला जा जब जेकर देह पिरात है हरदम। अरे हाँ, तब जानो निकाल के कहू दूसरे कइ दीसन के जगह। लेव ले, अब तो जानो एक विपत और परा। अरे हाँ, हमरे एक जने खेती पाती संभारे हैं और तोहरे और बड़े जने मिलके कमात रहे थोर थार। अरे अब का कहा, का ना कहा, कैसे ठिकान तब फिर कहूँ कुछ देखा। जाई जीजू के बताई दी और का करी। हाँ, नरक तो होइगा। ये मोरी मैया, जान परत है कितना बड़ा खुशखबरी है बाँटत ही, जाई जीजू के बताई दी। इतने दिन तक सेवा करवाई चोटा का ही, और एक जने इनका मर्दू सुते सुते खात हाँ। अब लेव भाई नरक। हाँ, ये दादा, ये मुँह में पानी भरी भरी जात है, बड़ा मीठा अंगूर है। हाँ, हाँ, एक जनी ललका के भतार है, देखो कहिया ठिकात है। नरक है, कमाई धमाई वैसे बंद है। हमरे मर्दू हाँ कमात धमात है, हमें लड़के पढ़ाई लिखाई जात है, इनके मर्द से खर्चा चलत रहा। जीजी, हाँ जीजी। ये मोरी मैया आए परी। अरे ललकी, आवा, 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 आ दुइ ठो तहूँ खा ले अंगुरवा, आव। अउ ई घमा मुँह ढेर ना घूम, चर्राई अखिया। अबहीं अरमवा कइ ले कुछ दिन दोनों परानी। जाने हो दहिया कामे आई। अरे जीजी, का अरमवा कइली, का ना कइली। जहाँ नौकरिया वा करत रहे, वहाँ बुआसवा वनका मलिकवा नौकरिया निकार दीस। कहिस तुहाँ कइ दिन अगोरी ऐसे। बाप रे बाप, तब तो बड़ा नरक भय। ऐसे निकार दीस? हाँ जीजी, दहिजरा निकार दीस, ओकरे दयो नाई लाग, मने उ नाई जानत है कि एक्सीडेंट होइ गया रहा बेचारू चोटाना, हाँ? कहन जाए जीजू के बताए दी। अरे जाओ, जाओ, अच्छा ठीक किहू, नीक किहू बताए दिहू, ना बतौतू तो जानित कैसे। जाई जीजी, कपड़वा डारे है छत पर उठाए लाई। जाओ उठाए लाओ। अरे हमारे जीजी, ये हमसे जब सुनाए दादा, हम ये कहे नहीं तो कहो हमरे जीजी दादा इतनी नीक ही कि तसल्ली दिया करत ही। जाई जीजी उतार लाई। बुझा रहो तसल्ली दिया करत ही, मिठवावत ही जीजी से, अब तू हमारा असली रूप देखो। हम ऐसे बैठाई के खवा खर्चा देखब का? अरे हमारा जीजी कुछ जान पायो है? नहीं जनाओ। अरे जीजी, अरे ललका जीजी मर्दन निकार दीन उनका मालिक। कहिन कि तू मने कहन कहिया ठिकाबो, हम कहले का गोरी बसन के जगह हम लागत है कहू कह दीन। सुनन, बता मने दखिनहिया, के समही तही धरता है रे? सेवा करी थे जब से चटान ही दोनों मिली मिलकर। अरे हमारे जीजी, अरे दादा, हम तो कही था अब ढिलवा ही दियो, ऐसा ना आए काम चली। खटिया पे सूते सूते अनका मरद खात है, अनका कपड़ा लत्ता छांटब रे, हई रे, हऊ रे, ये मोरी मैया मार एक गिलास दूध कुल दई जात है। ओकरे बाद ललका जीजी अलग बैठे बैठे खात ही। अब अइसन करो, अब एजुन से करें धरा कुला, अब हमरे दियो ढिलवाही। जब एको रुपया कमाई धमाई ना है, हमार मरद मने हम कहू को है, कतना मनई देखा। और तोर मरद खेती सम्हारत है, खेती में इतना कौनो वायदो फायदा ना है, लाख बाज, हाँ, इन्हीं दुइ जने सम्हारे रहे। हाँ ले ले, तहूँ अंगुरवा खाइ ले। आजा जीजी, वाली हाल है, अंगूर खट्टे हैं, केकरे मिठाई। हम तो दादा वैसे सोच सोच आधा बेराम होइ गा है कि मने बताओ, सेवा होत है दोनों परानी का, ना कमाई ना धमाई। अरे अच्छा, अब करा धरा और का, ऐसा थोड़ा हो पाई, इतना महंगाई वैसा है। चल, चल के हर वहर कार बट्टा करो हमरे लोग, अपन करे धरा हुआ। अब कहीं नाहीं दी था का कि अब करो सम्हारो, बनरे के पाका इसलिए ओका घाव ना हर वहर से हो। हाँ, एकदम वही बनरवन के पाकवा घर, जब देखो तब आँखी लगे ऐसा हाथ लगा के पपरी छोड़ाई हैं। ओका सुतरिया जौन बा नीको नाहीं होए देत ही। चलो, ज्यादा कट्ठा ना रहो दोनों जनी, नाहीं है कहीं गोल बनाइ लिहे ही। अब जा कह दी था करन धरा। ता बाबा हमहू कह दी था। ई का हो ललका जीजी, ई कै दाईं खाए लू दिना भर में हो? अरे का कर रही हो, सबेरवा खाए रहन, ओकर बाद ये लाई जाए तो तनी भर खिचड़ी में कहूँ दम हुआ था, खिचड़ी बना रहा, तनी भर खिचड़ी दही निकाल लेन कि जाए एक और खाए ली। ऐसन है ललका जीजी, अब आज से सम्हारो। अरे सुनो सुनो, कहाँ चल दियो हो? यह बतिया जीजी भेटानी कही है, तुहू कहा थी सालगांठ करे रहू का दोनों जनी? तो मने ई बताओ ललका जीजी, कोनो बेजा है का? आजकल इतना महंगाई है, मने ऐसे बैठा बैठा सुताए सुताए के खवाए पाई? हम बाऊ कुछ नाहीं जानी, सब जनी पतोह हो, सब जनी बराबर आपन काम काज करो, जका जौन जौन करे खाए। हियाँ के पहुनई ना आया है। यह हुए, देखो पैसा में केतना बल हुआ था, जोलिक हमार मरद कमात रहे, तोहरिक सब हम हाथे पे लिए रहा। हमार मरद नाई कमात है, तो हमार इज्जत नाई होत है घर मा। जेकर मरद कमात है, ओहो, तेकर देखो कैसा अच्छा हो, अच्छा हो। जौन सुनत रहन केहू दूसरे के कहत, तौन अपने घर ही देखी था। यही से कहा है कि बाप बुलाना भैया, भैया सबसे बड़ा रुपया। भागो दादा, बेलौजिया फोन खरखरान। हेलो, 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 हाँ, के हो बा, के बोलत हो? हाँ, हाँ, का भा झिनकू पापा? का कहे चोटाइ गयो तू? अये मोरी मैया, तू कैसे चोटाइ गयो दादा? लौटि आवत हो? ड्यूटिया नाहीं गयो? अजा मोरी मैया, मोरे घरे का होइगा? अच्छा आओ पपई, मने ढेर तो नाहीं चोटाइ गयो झिनकू पापा? हाँ? अच्छा आओ, आओ, ढेर नाहीं बोल पावत हो तो आओ। गजब नरक है हमार तो, कुलवरिया से नरक है, अब वो चोटाइ बैठे। अरे बाप, आइ गयो झिनकू पापा, हाय रे बापा, ई मथो फूटा, गलो लोक लगा। अरे दादा, भले कहो गलफरवा नाहीं फाटि गए। वह ललकनी कुल लागे, ओकरे मर्दे के, वह जौन कुछ चोटान ओटान रहे, बीच में कह दिहन कि अब तू काम धाम देखो, मने मन कुछ सरापे हुई, हमरो मर्द चोटाइ गए। हाँ, हाँ, अब ये कुल तू कहबे करबू। नहीं कहूँ, कोनो बेजा कही था। ये तोहरे नाते ही कुल हमार होई गए। तू ही केहू के दुख नाहीं समझती हो। अरे बापा, ई बड़े जने का होई गए? जीजी लियो मैंगो शेकवा पी लियो, बनाए ना तुहा। अरे बापा, ई बड़े जने का होई गए? इतना दुख लइके बेचारी मैंगो शेको बना बना तुहे पियावती बा, तू खट्टे चढ़े बैठी पियो। का तू छोहाई का मैंगो शेकवा लाई हो, देख लियो, तोहरे नाते हमार मरद चोटाइ गए। लियो बड़े जने आप पी लियो। जीजी, आखिर हमार कौन गलती है, जौन कहो जितना कहो उतना करी, देखो करे धरे लागे नहीं हर। पी लियो हो, पी लियो, आराम करो। अब आज हमरो मरद चोटाइ के बैठा, 1 रुपया नाहीं रहेगा दर दवाई के। हाँ, ले ले जीजी हमार झुमकिया, एक जोड़िया कनवा में के निकाल के बेच के उनका दवाइया भा है बिचवा में, एक ठो यह बचाए रहन बड़े जने करवाए दियो। यह देखो, देखियो, इतना बड़ा करेजा है बेचारी कि बताओ, अपने काने के जी अब गहना निकाल के पकड़ाए दे कि बड़े जने के दवाई करवाए दियो। हले बड़की जीजी, हमरे कनवा के बलिया ले लो। देखियो, ललकक देखी देखा दखिन हो दई दही। ललकी, हमा माफ कर दे, हम नाहीं जानत रहन कि तोर करेजा हमहू से ले इतना बड़ा है। यही से कहा है, जस करनी तस भरनी, तो का सताएन तो हमरे वाके उतरा। नहीं जीजी, कहाँ सतायो है? या दखिनहिया, आज तक कुल जैसे मिलजुल के करा जात रहा रिया, वैसे करा जाई। बोल, तोका मंजूर है? हाँ, हमारे जीजी, हमा मंजूर है दादा। तोरे दोनों जनी के मरद तो कमातो रहे, हमरे नाई कमात रहे, तब्बो उतने मान जान हमार राखत रहे दोनों जनी। हाँ, तो एका जाने रहो, जौन मजा एकता मा है, उ मजा टिन्न फुन्न मा नाई है। लइ ले रे ललकी आपन झुमकी, तोन्हन के देही उजार के हम नाई दवाई कराइबन के। ले दखिनहिया। जीजी, टेंशन ना लियो, वही हेरा था काम। कहत रहे एक जगह बात किहन, होइ सकत है बिहान से जाए। जीजी, एक बात बताइ देउ, हमार उहे मेर जीजी बनि के रहबू जैसे पहिले रही, उ बहुत नीक लागत रहा उ मेर। हाँ, हाँ, तो टेंशन ना ले ललकी, हम ऐसे जीजी रहब जैसे तोन्हन के जीजी उहे रही। हाँ, तो ऐसा प्रेम से आपस मा सब सबका मोहाओ, और ना केहू केहू के चुगली, ना बुराई, ना दुताई। वही घरे लक्ष्मी आटेली, जेकरे घरे सुमति रहत है। जेकरे घरे कुमति रहत है, तेकरे विपति निदाना, तमाम विपतिये फाट परत है। देखो, जोहलिक सुमति रहा, तोहलिक घर मा कुछ नाहीं होत रहा। और जब एक दूसरे खींचा तानी शुरू करियो, अंगुली चुंगली, तोहरे लोग बुराई दुताई, बस शुरू होइगे, विपत फाट परे लाग। हाँ, झिनकू पापा बहुत सही बात कहो। तू आराम करो जीजी, अब हम जा कुल कैली था काम धाम, बड़े जने लगे बैठो, इनका ख्याल करो। नाहीं रे ललकी, चल के हमहू कराई था, तो कितना दुख ऐसा है। चलो अच्छा, दोनों जनी के ऊपर दुख परा है, सबले वो हम ही आई, हम सबले ढेर काम करब।